हाँ, पता नहीं एक जने कहाँ गयल बाय। आय, तबीयत नहीं ठीक बा। अरे बाप रे, का बताई, तबीयत जीव हमार त ना ह, इतना घबरात बा कि ना कहत हन आई तई दर दवाई देवाई, इनकर पता ना। ए रमेश, हाँ, पता नहीं कहाँ। हाँ माई। खूब घूमत हो ना? अरे का घूमत है? हाँ, तबीयत इतना खराब हो हमार, घबराहट हो हमरे, अब पूरा शरीर फटता। चलता तनी दो खुराक दिखाई, दवाई ले लेता। दवाई कहाँ से ले लेई? हमरे पास पैसा कौड़ी हो, दवाई ले ले? का? हाँ, हमरे पास पैसा बा। तो पैसा, हमें दवाई भरे तो पैसा नहीं है? नहीं, हमरे पास ना बा। अच्छा, तब और कोनो सामान अगर घटल तब एकर मतलब कुल पुआस होई? अरे अब का करी, जब हइये ना पैसा तो कौन दवाई और कौन सामान? तब जाए दा, हम दवाई मंगा लेब अपना केहू से, जाए दा, तब तू दवाई रहे दा। तो हम ले आई तुका दवाई। हमरे पास हइये ना तो हम कहाँ से ले आई? चला तब, कोनो दिक्कत ना, हम दवाई ले लेब अपना के। जा, तू टेंशन मत ला। ठीक हो, जा ले ले। जब तोरे पैसा ना हो ना। नहीं, हमरे पास ना हो। ठीक हो, तब सोच लिया अब हम आऊ। आए। चली फटाफट अपन बटोर लेई, का गेला हो घर दुआर। एक तो हमरे देखा था बकरी बन्हाई गए खेते में, लेकिन अबहिन बटोराल ना दुआर। मनई कहा लग फटाफट अपन बटोर झार लेई। देखे मनई बाबू ना कहले बकरिया लसेरे, कम से कम बटोर देई। दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, कही द बलम से गवन मोरा ले जा, कही द बलम से गवन मोरा ले जा। अरे पहिली पठावनी ससुर मोरा अइला, ससुर मोरा अइला, ससुर मोरा ले जा। ऐसा तो राख ले ले, परसल ना, ना तो हटा के थोड़े तुरंत। अच्छा, का हो, ए? का हो? अरे, काल नवरात्र चढ़त हो। हाँ। हाँ? तो ई का तू लेके बटोरे झारत हो? हाँ, बटोरे झारत तो हइया है। ई कहत रहा कि ना कहला कि था बकरिया ले जात रहा खेतवा में नसेरा भी दू। हाँ। कम से कम था बटोर झार तो देहले होई। अरे, तो हम तो बकरिया ले जाए खेतवा में बान्ही देहे। हाँ। हाँ, तो तोहा बटोरे झारे के चाही ना। हाँ, का कहत रहला है? काहे काल नवरात्र चढ़ा तो कुछ मंगवाइबू? अरे हाँ, मंगावत रहे, काल भूखल पियासल रहब है। तो 2 दर्जन केला ले ले, 5 किलो आलू ले ले है। और 5 किलो आलू का करबू? अरे चढ़ती उतरती भूखल रहब ना। अरे तो इतना सामान खाबू? अल्लाह, कितना कहाँ खवाला, रचकत खवाला। तीन आज 5 किलो आलू खाई जाबू? वो कितना है, तनिखा तो रहा ला, कौरले तनिखा हो जात है ना। हाँ, चला, अच्छा। हाँ, 5 किलो आलू ले ले हा, और 2 किलो सिंगदाना ले ले हा, जाना? अच्छा। हाँ। का माई? अब ऑर्डरवा लगावत है तो पैसा रहे, हमरे दवाइया बदे पैसा कहला कि पैसा ना हम आई। पैसा ना हो। अच्छा, ई बतावा, अब एकर साल भरे के बाद ते एक दान एकर त्योहार आल है। हाँ, हाँ? हाँ। अब का करी, जौन 150 साल भरे का त्योहार, ऑर्डर लगावत है, 500 का आलू ले ले आया, तो हई ले ले आया, बताओ, 150 ले है, तो का करी, तोरे दवाई ये बात का तू बड़बड़ात हौ? हाँ? का बड़बड़ात, कमा के हम तो मर जाओ, अब आज एक मर जा, तो फरमाई ना पाइबा। और केरा से एक घड़ी के ना खाबा तो ना मर जाबा तने में। आलू हो घरे में और कुल हो, कौर ला, खाए ला। केरा सेव न खइया लमका त नब त्योहार कहवाई। हे बूढ़ा, हे, लमका का बूढ़ा, का खात हऊ? देखला, तोहार माई धर्मी है। क्यों डरा रही रे? यार, हम तोहसे डरा रहे का हो, का बनैले हऊ? देख, तोरा जवाई के दवाई भरे पैसा नहीं रहा। केरा बदे पैसा है, औरे बदे पैसा है। तब का रही ना? हाँ? रही ना, हमरे भी दुख में रही, केकरे भी दुख रही हमके? वैसे अगर हमहू घरवा में ताला मार देई। तोहार का है? ओ देखा, ए ना कहाँ, कहाँ? भैया जीते भौजी राड़। हाँ। हाँ? हमार कुछ ना, तोहारा तू लियाइल हऊ नैहरे से। अरे, तू मार, तू एक रोटी हाँ, तू मार, अब बुढ़ाई गए। तू मेहर बसुआ है, फुकौनो, तू मेहर बसुआ है। तू मेहरी का भूखाल है। मारी बाबू जो हम बुढ़ाई गइला, बुढ़ाई गइला, तोरे लाज शरम ना लगत है कि पतोहन के को निहारत हऊ? हाँ? का पतोहन निहारी रे? कैसे कहली कि तोर कुछ ना होई यहाँ? तै लेके आइल है? हैं? देखा, इनका जमाना, इनका जमाना सुधार ला। ना, ना बोला दे, तू अपन काम करा। ए, रेड़ी सेड़ी उठावा और चला जाओ ना, तो हम बतियावत कैसे है ना? सामान लिया के दे देते हैं। हाँ, हाँ? चला। हाँ। चला। जाए, हटावा। एन कैसे कहा थई कि तोहार का ह, हमार ना, कुल बनाई बाजार हमार, अब कहा थे तोर का ह, राड़ो के बिटिया। कुल कमवा सजनवा निपटाई के जाया, कुल कमवा बलमुआ निपटाई के जाया, मोर सजनवा हो, मोर बलमुआ हो, जोन्हरी तोड़ाई के जाया, मोर करेजवा हो, जो अरे बहिनी, हमारे ने ये गल लिए चरी काटे, ये चरी काट के लेके आइली है। अरे, पियर पियर हो, का गोरुआ खाई? अरे, उ जोन्हरी को, जोन्हरिया तोड़ लेली, जोन्हरिया बेच देली है। अच्छा। अब ठेठवा रहल, हम कहली काट के झुरवा के रख दो, कुल गर्मिया में खइहैं। ए, का? एक ठे बात सुनू है। कौन बात हो? अरे, हऊ ढकलुआ बो ना, हाँ। जौन पुजवा ना। अच्छा, वो बड़ंगवा जो पुजवा, हाँ। बड़ंगवा। हाँ, का भयल? अपने बुढ़िया से ई झगड़ा, ई अनर्थ मतलब से मचावे के ना। बतावा बहिनी, कैसन ई, हमहू सुनी ला कि बड़ी झगड़ाऊ, पक्की झगड़ाऊ, सच्चो बात है। अरे, उनका जो बताओ ना, फल फूल लियो, हम तो सुने हैं, कुछ फल फूल लिया बिना उनके पास समय है, और उनके मेहरारू बदे और बूढ़ा बिना उनके। बतावा बहिनी, वो अपने मतारी के दवाई के पैसा ना अटत हुए, नहीं। और वो मेहरी के फल फूल लियावे तो पैसा हो जाए। आजकल का बेटउओ ना देखा, कलयुग का है। और का? माई के ना सुनत है, मेहरी के सुनत है। माई तो जन्म देहनी झोरे से, वो दे कैनी, इतना बड़ा कैनी, शादी कैनी, बियाह कैनी, आज माई के भूल के मेहरी वाला हो गई ना। मेहरी वाला हो गई ना, तो मतारी के दवाई बिना मतारी मरत है। का करबू, मेहर बसुआ है। इतनी झगड़ा की बुढ़िया के तोहार का है? काहे बहिनी, कुल धन मोर ठक ठेनवा तोर, कुल धन बुढ़िया का, ओन का लेके आइल है? उहे तो देखा, हमने अपने बुढ़न के सामने जवाब ना करे, उ कैसे लड़त बा। लव मैरिज कइले बा ना, तो ओकर ज्यादा इज्जत बा ना। लव मैरिज करके लेके आयल बा, भगा के लेके आयल बा कि लव मैरिज कइले बा, भगवान जाने। वही बात है, ऐसे होबे करे। अब का करबू, जितना यही कइले बा, अब उ उनके यही भावत बाटे। अगर माई बाबू बियाह कइले होतन, अपने पसंद से लेके आयल होतन, तो ओकर इज्जत रहत। वो परबल रही तब ना भाग के आई। वही बात है ना। माई बाप को पगड़ी कहाँ रखे, तो माई बाप को पगड़ी ना, तो सास ससुर कहाँ पगड़ी वो रखे? कहाँ से रखी, जब अपने बताओ माई बाप को रहो तो सास का होई? सास तो कबो ना होई, उनका तो सही कहा अकेले दो। में और ना, दो तीन दो एक खेत और तो वही से ना भगवान पहले मुँह तो नीचे बुल्ला फेंका था हुआ। हाँ। का करबू? आजकल के बिटिया पतोह कहा लायक ना। देखा हमार बूढ़ा बाइन बहिनी, 12 बजे ले सुतल बाइन, ठाड़ से गरियउतो बाइन, करे खाना पानी न देबी, लेकिन उनका बूढ़ा तो बड़ी सीधी है। बेचारी उतना करनी बहरे ले भीतर ले गोरू चौवा घर दुआर कुल लीपा पोता, ओके तो कब्बो हम ना देखित करत। वो का करी, वो तो खाली जब देखबो तो गाना गाई, रील बनाई, इहे करबा कराला। और हमें लगला काऊ करे भागू जाए। भागू जाई तब्बो चल बहिनी, का करबू, लेकिन भागी कहाँ से? जब आदमिया के लेके अच्छो अच्छो करे तो भागी कहाँ से? अरे वो के ना होई, देखल करो। देखा अब का। चले, हमार बेटवा बिटिया स्कूल से आए गए, चले। चला ठीक बा बहिनी, चला, यही बदे आइल लो यही काम से। हाँ, आप बताइए, उनके दीदी से बता दी। सही करो, बता दो, तो हमहू तो जानकारी हो गल, हमहू तो जान गईली। ठीक है, करो बहिनी, तो सुनल करा, बता देवल करा आके। हाँ, कैसे दीदी बता दी, याद है दीदी। चला, ठीक है। हो जी। नाही बहिनी, हमरे का पड़ल बा। अरे हमरे माई रे माई, वो बेचारी कैसे कहत बाटे, अब हमरे पची न, ऐसा ना हमरे पेटवा में तो हुड़ेरा था। जब तक हम न कहब और जब तक इधर का बात उधर न करब, तब तक हमार न खाना पचे वाला ना। हम चलत है बेचारी से कहब, अगर ओसे कहब ना तो कैसे हमरे नींद आई राती के, और कैसे दो रोटी वैसे, जब तक हम चुगलई ना करीला और दो रोटी के बाद हम तीन रोटी खाईला, जौन चुगलई करीला। पहले हम जाते, पहले झगड़ा लगवले बिना मानब ना, कहब देखी कहाँ हो, पहले जैसे कह के आई। बतावा, साल भर के त्योहार आवत है, आल हा तो कह गेल हमार बुढ़िया इतना हमके उबिये वाले है, कहा के ना, साल भर के त्योहार के दिन बतावा झगड़ा करत हैं, हाँ? चला ठीक है, कह ले, देखी कितना झगड़ा हमसे करत ही। अब हमार कौनो शौक सिंगार रहत है, कुछ रहत है, तो एन देखबू पुनुन, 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 पुनुन कैले रहलिन, जैसे कि रहिया माछी काटे, वैसे इनके काटत है, हाँ? हरदम जब होई तब हमरा शिकायत, उनसे शिकायत, उनसे शिकायत, हमार पतोहिया ऐसे, हमार पतोहिया वैसे। अरे मोरे बापा, सुना, सुना, जैसे कान पक गल रहन। हे, हे, पूजा, एक बात बताई? बतावा, का भल दीदी? अरे, हमरी बहिनी रे बहिनी, कुछ भयल का? अरे, हऊ जौन मिरवा ना हुआ? हाँ। गोरकी? हाँ। उ मालूम ह? तू बहिनी, ऐसन, ऐसन बात करता कि हमरे बड़ी तकलीफ होत रहल। का कहत रही है? जब तोके केहू कुछ कहला ना पूजा, हमें बहुत तकलीफ होला, जान तो छोट बहिन मानीला ना। हाँ। ई सुने तो अपने बुढ़िया के बहुत मार मरले हो। अरे हमरी बहिनी के कहे से बहिनी? कहत रहनी कि हम देखा, हमसे पचल ना, हम कल बिना तोसे बतौले मानम ना। के कहले से हम? अरे नाम बता देले मीरा। मीरा कहली ना? हाँ, कहत रहनी है कि ए बहिनी, उ भाग परा के आइल, उढ़री बहतरी आइल बाटे, अपने बुढ़िया के बहुत सतावला, गरियावला, मारला, ओकर बुढ़िया बिना मुँहे के बाटे, अब बरती बा ओकर आदमी के दर्जन के दर्जन केला ह, सेब ह, मौसम्बी ह, कुल लिया लिया देता, अब बुढ़िया दवाई बिना खटिया पकड़ले रिहुरत बा। सही बात है। अच्छा देख ला, जब कथा पे बैठल है, मरन से ऐसे बैठल है, जब झूठ बोली, हम अपने बुढ़िया के एक झापड़ ना छोड़े है। देखा, अच्छा, मन तो कहा तो जाई हो ना, हम अच्छे से बताई देई। का बताई बहिनी, ये अच्छा तो कोरिया करत है, का? हमरे बड़ा तकलीफ भला। हम कहली बुढ़िया एक झगड़ाऊ, अगर पूजा एक हाथ मारिया तो उ चार हाथ मारी। अब बुढ़िया मालूम है, पूरी गाँव भरे का अकेले जिला जीत बा। आ वही हम सोचे, हम कहली बुढ़िया इतनी दब जाए। अच्छा बहिनी, ई बतावा, हमार बुढ़िया के देखले हौ ना कितनी नाटकबाज है। अरे बहिनी, पूरा नौटंकी में काम कइले बाइन कि नाटकबाज कर दो, पूरा ओहू से बेकार बाई तार बुढ़िया। का हम बताई, लेकिन ये मीरा के कैसे तकलीफ होत रहलो? वो अपने बुढ़िया के ना देखत, दूसरे के बतियावत, अपने बुढ़िया के रोटी बिना मुँह आए। अरे रोटी में तो मुँह आए नहीं लीन। और पहली बात अपन ना देखेन, बुढ़िया मर गई, एक आवाज गिरल ना एक ठो। अरे तो बुढ़िया के रोटी बिना तरसौनी, बुढ़िया खइले बिना मर गई लोग। एक ठो रोवत रहन ऐसे ऐसे पानी लगा के। आ? और का? ए बहिनी, हम तो नैहरे रहे, सब बतावत रहल हमहू, बाकी रह जा ना, हम बताइब ना। अच्छा, इहो रोवाई रहला, अरे बुढ़िया रे बुढ़िया, मरई के रहली त काहे नइकी रजइया पर मरली रे बुढ़िया, हमार रजइया छोड़ देले होती रे। हमरे बुढ़िया के ना कौनो के सुख ना देई, बस अउगा दुठे बकरी है, उहे कहले बुढ़ा ते चरा देल करा, तब बुढ़िया नाटक फाना कहले हम अपन आदमी से कह के लसरवाए देत है। ए भाई, देखत अब हम का सही है का गलत है, तो ही, लेकिन हमार नाम मन ना आवक। नाही, हम तहार नाम ना लेबा। चल ठे, आज हम उनसे पूछब। हाँ, पूछा। उनसे हम पूछब कि कहो, तू का हमरे घरे के देखलू? हाँ, आज हमें फरियावा। आज हम बुढ़िया के लिया चलब, का गेला था कि बुढ़ियो के अगर देखा, नाम मत बताओ, अगर नाही नुकुर करिहे तो हम भी आवाज मारू, हम वहाँ पहुँच जाबे, पूछब कि कहा बहिनी, तोही तो कहत रहलू। चला। ठीक चला, ठीक है, हम चलते ना आज अपने बुढ़िया के लिया। ए अम्मा, यहाँ बता। का है, वहाँ पंचायत करा? हमार नमवा मत बताए बहिनी। यहाँ आवा। हमार नमवा वही गई रहू, तू के घरवा पूछ ले लो तू। यहाँ तो हम बताई। अच्छा कहो ए अम्मा, का है? हम तो मारे हाँ। मारो है तो नहीं, हाँ? लेकिन हम दवाई के कहे रहे तो दवाई नहीं मंगवाइलू है। और अपन ऑर्डर अच्छा देलू है। बताओ तो खाए तकलीफ देता है, कितना तकलीफ देता है, दवाई भी तो पैसा ना आ रहा, तो हमके बाद में आई जाए बूढ़ा के दवाई का रोज रोज, मतलब कि अथा रोज रोज त्योहार आई। ए बहिनी, हमरे बा पौरू खपकाई रही ला, तनी सा गरम होला त। अच्छा, तो हम कहा लोग झगड़ा करत हई, और जो नीरा हई, उनका कहत हई इनसे कि तोरे बूढ़ा के अपने मार के कूच दे हई। चल थई बूढ़ा पूछा था, तई सब चालू था संगे था। अच्छा, चला। चल थऊ ना? हाँ, चला। चला पूछू। वही बोलवाए ले, तोहरे जाबू घरे घरे कड़कड़ाए जाबू। तोहरे जियता है, तोहरे जियता का गेला होता। नहीं जानत हौ दीदी बच जइहैं ना। हमार नवा मत खोला जाए, जाना तो हमार आदमी थोड़ा बड़ा दबंग बाटा, लगी गरियावा मारे। आ देबो ना करी खाना पानी सजवा के। तो तू कुछ होइल है, तो है क्या होता है, कुछ आ जातो तो ठीक रहता है, तो एक तो गलवा कम हो जाता है। अरे नहीं, बेचारी। आजकल ना पुण्य कर पाप लगाला। हाँ, तो आजकल हम जाते तोरे घरे से, ठीक, अपने बुढ़ा से तू बता। हाँ, तू जा, कुटपंड करे आइल हो। अरे सुन लू, तो जैसे चार ठे रोटी दोहर के खा लू, वैसे बतिया दोहर। ए अम्मा। केहू देख जिन सुनल कर, अपने दिमाग से काम कर। आजकल मेहरारू दुगुआ लड़ावलिन, झोटी झोटा करलिन, चोदवा जमोगवा करलिन। तू वही कुल फेरम जी रहा, यही बोलाए को से पूछ। हमें कुछ सब कहीं ना आवत है। तो जाए दे, कतो रास्ते देखाइया, पकड़ जइया, तो बोलाए के पूछ ले। हाँ? और घरे घरे जिन जो झगड़ा करे। हाँ? हाँ? घरे घरे तो झगड़ा करे जाबी, सब का कही। तब बोला हो गया जाते का? ए, ए, का नाम है? ए, दीदी, यहाँ आवा। हाँ। कैसन फोन से बोलत हो? घास काटे के रहे। अब झगड़ा लगावे होई तो फट से दुआरे, दुआरे झगड़ा लगावे। झगड़ा लगा जो कि सास पतोह को झोटी झोटा मारी मारा कइले है। के कहे अम्मा? जैसे कहबू ते कही। के कहे से? जैसे कहबू ते कही। अम्मा ते अपने पतोह को बोलत ढंग सीखो, तू कैसे बोलत है? भाई, हमारे आज बदलता है करेजा में। हाँ? कहलू कि अरे हाँ, सिमवा से कहले रहलू है कि अरे भाई, उनके सास पतोह में खूब झोटी झोटा भयल, दवाई बिना मरत हो, ओखर बिना मरत हो, ओकर दवाई नहीं करत केहू। नाही अम्मा, वो नहीं कहीं न जात रहत, कहे आवा दीदी बैठा, वो नहीं लगिन उभारत, हम वो कह दे हैं कि हाँ बहनी, मऊ सुने झगड़ा भयल लाल। ये ना, खड़ी हो, मत बताई तो ना हम। हाँ, खड़ी हो, बतावा। खड़ी हो, बतावत है ना। अब ऐसे ना फट जाए, अब खड़ी होके अब इनसे लड़ब, इनसे लड़ब ना, तो का गेल, जब तक लड़ब ना, तब तक इन मानिए ना। तू काहे हमरे घरे के चुगलाई बतावत हऊ? का बतिया तोरे सास ससुर ना हो का? हाँ? का बतिया है? काहे झगड़ा हमरे घरे लगावत हऊ? का झगड़ा लगाए रे? हाँ? देखा रे, रियाऊ तो जी ना मैं, देख ला, अम्मा, देख ला। तो काहे तू झगड़ा लगावे गई? ओए बुढ़िया सबने तोसे तोहर कहले, सबके कहले का? हम का झगड़ा लगाए? हाँ, कहत रहे ना, तू रही आई के कहले। दिन बदली हो गइल, इतना अगवा, इतना पता था, और दिन बदली हो। अब तो डंड डंड बजे लगल, का करबू? तू तो सब तो कंडा पीटलू। हाँ, ई ना, यह सुनालू का कानू पार के, यह सुनालू कानू पार के है, और यहाँ आवा तो बताई, कहो बड़ा हमको छींचा ला ना। आई बिना ना आता था। अरे, हम अपने बेटवा पर तो सुनो तो तोरे लगे रोएगा लगे। बड़ा हमको छींचा ला ना। हाँ, तो का भल पचकी चिल्लात है? देख ला यहाँ, झगड़ा लगा देले हो, जो सीमा है। ई बड़ी दिन बदली हो तू। के? हाँ। दिन बदली तो दे, तुम्हारे पतोहिया बेटो को दे, तो देवी का रे? ए माई, ए, कैसन झगड़ा होता रे? ई जाके सब तो झगड़ा लगावत है कि बुढ़िया के दवाई बिना मुँह आवत है। पता ना पाए। हाँ। अच्छा, हम कथी मराई हमार, मुआई हमार। हाँ? अच्छा, ऐसा ना, तू जा अपने घरे दुआरे भैया, हमारे घरे में रहे दे। मेहरारू बोला सौ ना। नहीं, चलो, अच्छा। इनका तो ना, बस कथा कथा तो हम इनका झोटवा उपाड़ हमारे घरे में बताओ, तू गाँव भर करबू, हम अगर हमें अच्छा लगी? तो तू शर्म तो आवत ना हो। कौन शर्म आई? कौन शर्म है? हमें झगड़ा करते ना के डांटे के। अरे, हमारे दुआरे आए के, ये अरे, हमारा महतारी है, हम उन्हें डांट देब, हमें बोल दिए, उन्हें बोल दिए, उन्हें। तो तू हमारे घर, हाँ? बोला, पूछा। के? हाँ, हम ककर बोला कैसे पूछा? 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 बोला, सिनेमा के। सिनेमा बोला। हाँ? कहाँ हो? आई का? ले बजा से, देखा या? मथवा ले, तब तोहरा ककरा छिकी बड़ा लगा गया। अरे बाप रे, मुस्कियात हो, करे लाज ना लगा। हाँ, ये गोर के तुम्हारा तो मसवा ले तब, हम नहीं ले, मसवा ले। भारी का है की? चला, अच्छा, जाए, जाए। तोहरा चलते कुल होत, हाँ। चला, सब बंद करा, झगड़ा घंटी। अरे, इधर हमरे के ना। हाँ, वो तो कहा सीमा जात है। वाह। ए दीदी, हे। ए दीदी, हे। ए दीदी, यहाँ आवा, पहले यहाँ आवा। का करबो ना, बोला कि तुम तो आग लगौनी है। हाँ, वो एकदम सही मेहरारू है। वो एकदम सही मेहरारू है। हाँ। अरे, मेहरारू के कैसन झगड़ा लगावत हो? ए भैया, हम का कर झगड़ा लगाओ, ये नहीं तो कहत रहनी हम। देखा, कहले ना, हाँ, देखा, कहले ना। अरे, वो तो कहूँ है, हम कुछ ना करी बहनी। वो पहले भाग पड़ा के आई बा, नहीं, नहीं, लव मैरिज के आई बा। नहीं बहनी, हाँ? ये काली ना उड़ारी बात रही, हम काली नहीं बहनी, सब लव मैरिज शादी करा, एमा कौन बड़ी सा बात हो गई, ये नहीं करी। बड़ी दिन बदली भाई। हाँ, फिर बदले, अच्छा, बुरा ही, ये कभी हम का जानी बहनी, तो सबको चोदवा देवा गवा। तो तू इनसे रोना रोले हो, इनको हाँ, हम तो रोवा जाई रे, केहू दुआरे। कुछ तो नहीं है, तो काले रे। हाँ। हम झूठ ना बोली। केहू दुआरे चाहे अरे, हम चले केहू दुआरे जाबो ना करी। हम जानी ना कि आज के जमाना लुटू नहीं है। ये कैसे जाना? ये देखा, केहू के अरे, देखत रह लो, ये सुना, ना तो तोहई ना गधा, ना तो नहीं ना गधा। सब पता है बा। जा, जा भाई, जा, जा, चुप रह, हाँ, चला, जा, चला। चला। मुँह कूच दे भाई। हाँ, के रखना मुँह कूच दे। कहना तो हम हमारे कहाँ मुँह करा ले। ए, चला जा, अपने घरे जा। भैया, कल से दो दिन तू बढ़ाए हो, बढ़ाए रहो। हाँ? चला, अच्छा, अपने घरे जा, जा। इनका तो हमारा खेत के किनारे करे, इनका हम गट्टा काट ले। अरे, इतना अरे, हाँ। ए, चला, बंद करा। चला, जा, जा, चला। ए, भाई, ए। अरे, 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 देखो, मैं तो बसवा कहाँ गल ले? मार दे, कपड़ा फाट गया। जा, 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 मर हो जा, जेल चल जाबी रे। देखा, देखा, मारो, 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 मार ले, मार ले, मार, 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 अरे, अरे, भागी, भागी, भागी। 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 चला, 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 चला। भागी। चला, घरे चला। चला।